आज तो हमें केतना जने देख के मरिए जइहैं, आज तो हम केतने जन के करेजा पे बिजुली गिरइए देबे। हाली हाली लावा दीदी बहिनी, मुँह पे झाड़ू पोछा कइ लेई, हमार भइया हमें आने अउते होइहैं। जब से बहिनी लोगन हम बियाह के आयल बाटी चूल्हा चौकी से हमें एक्को दाईं फुरसत ना मिलल तैयार होवे के। तब देखत बाटू अब घर में तैयार होई त तैयारो ना होवे देतीन। अब पूछतीन, कानाफूसी करतीन, "ये दुल्हनिया कहाँ जाती बा, कहाँ जाती बा सजी संवरी के तैयार होई के?" हम तो अपने दिनुन धई के जात बाटी। आ लाली बियाहे का करी, हम लोग हमार दिनन धरती बाटी, हमही दिनुन धई देहली अपने भइया से, अब हमें लिया चला। नहीं तो खरवास लगी जाई, यहीं रहे के परी, हमें कुलिन के बनाए के खियावे पियावे के परी, हमार जियरा हिच्चा होइ जाई, कचाई जाई जियरा। अब बहिनी लोगन, हमरे दुइ ठी ननद ही, एक ठी जेठानी बाटिन, एक्को तिरुन ना तोरतिन, एक्को काम ना करतिन कि अच्छा लावा दुल्हनिया तनकी हाथ बटाई लेई। बतावा, हम नैया नोचर आयल बाटी, कुली काम धंधा हमरे ही ऊपर छोड़ देहलिन, एक्को दाईं देखे झाँका ताका नाई है, छदनी दुल्हनिया का करत बाय। अबहीं त बहिनी लोगन हमरे हाथे मेहंदी ना छुटल रहा, सब लागल हमसे बरतन मजावे। बतावा केतना निक हमार घर बाय। हमार दादा परधान रहन लाइ के घरे हमार बियाह कइ के हमार करम फोरी देहन नियस घरे। अब का बताई बहिनी लोगन, हमरे दादो कउनो गलती ना रहल, हमरो दादो देखने एतना बड़ा घर लाइ के कइ गइन, अब थोड़े न देखत बाटे भीतर के मेहरारुआ कैसन बाटिनी। हम एतना सुंदर मुंदर सुग्घर के बाटी सोनमुन गुड़ियस कर, लेकिन अगर हमार दादा देखले होता हमार चेहरा वाला करे करउछवा के, बा जौन दुल्हवा बा तबन बियाहवा करी होते। हम त अपने नैहरवन के यार दोस्त से मिले खातिर एकदम हमार जियरा खलबलात बा, हमार भइया कब अइहैं, कब लिया के चलिहैं हमें। हमें बहिनी न अपने नैहरवा के बहुत याद आवल, बहुत याद आवल, का बताई तुहे, मन कहल कब पहुँच जाई अपने नैहरवा, जब नैहरवा के यदिया आ जाले। अपन बगिया मन का हमें घुमबवा टहरबवा अपने सहेली सहेलन के साथे बहुत याद आवैले, सबसे ज्यादा उहे याद आवैले। बहुत ही अपने दादा से हम मिनती कइनी, "दादा अबहिन हमार बियाहवा मति करा, मति करा, अबहिन हमार खेला खाए वाली समय लगे।" हमार दादा कइ के हमार जिंदगी लाके बजाए देने। अरे बापा रे बापा, अरे दैया रे दैया, अरे भवानी माई पर जा, फूका माई पर जा, आय रे मैया। ई का करत ही रे दुल्हनिया, बहरा मत बताए, अपन झोटवा खोल के बारा बार वही बहरा मत सजती संवरती बाटी। अब जा तो तोरे बड़कू जने आ जाता, ससुर तोरे आ जाता, तब का करती? जब ना आइन त ना आइन, ना आइन त तब देखल जाते। आ देख के का करता है, वो तनकी देख के मरिए जाता है। हे नइकी दुल्हनिया, तनकी अपन जबानिया संभार के बोलो अपने बड़कू जन के बारे में। बड़कू जने तोके देख के काहे तोर मरिहैं, हमें देख के मरिहैं, तोके देख के मरिहैं? वो पुराने जमाने वाला गहना गुरिया पहिन के, पुराने जमाने के नहीं लुग्गा ओढ़ के, बुढ़ियन की नहीं गतनी मार के बड़कू जने तोहरे ऊपर मरिहैं। पहिले तो ई बता दुल्हनिया, इतना सजी सवर के जाती कहाँ है? तुहे ना पता है का हमार बड़की दीदी, हम जात बाटी अपने मायके है ना, हमार भइया हमें आने आवत बाटे। बूढ़ा तोर दिना धरे है, का रे दुल्हनिया? लेकिन त अगर बूढ़ा धरे होतिन दिना त हमसे पूछ पछोरी के धइले होतिन, हमें बतौनिन काहे ना बूढ़ा? जब हमार सास हमार दिना धरे तब न बतइहैं, जब बूढ़ा धरिहैं तब न बतइहैं, हम तो खुदई ने अपन दिन धई के जात बाटी। ओय रे मोरी मैया, आजकल का दुल्हनियन का देखो, ओय हो मैया, का बताई बहिनी लोगन। हमन सबन का जमाना रहा न त डर के मारे एक्को आवाज ना निकरे। अबहिन तक त हम लोगन डेराबे करीला, अपने बूढ़ा के आगे बोले के हिम्मत ही ना परती। तोहार लोगन वही डेरा, हमार दादा प्रधान बाटे, अगर हमरे ज्यादा सासती करबू ना त तोहार लोगन की पुलिस बुलवाई कुटवाई देबे। तुहू जवनी हो बड़की जिज्जी आई के हमें डिस्टर्ब करे लगल, उहे तैयार होवे में, हमें तैयार होवे दे पहिले। तब तो अपने दुल्हवा से बतौले हे होबी, हमरे देवरवा से छट के, अरे हमरे देवरवा के पता न कान कहाँ से ऐसे नकचड़ी मेहरारू मिल गई। हे बड़की जिज्जी, तनकी अपने हाथ में रहा, जेठानी और जेठनिये की नहीं रहा। हमार सास बने के कोशिश मत करा। बलाइ के ले आवत हई बूढ़ा के, तब बतइहैं बूढ़ा कैसे जाबी नैहरे। जाबी तो वही जिंदगी भर नैहरवा रहबी है, के तोके अनहु ना जाई, वही परल रहबी। त का भइल हो जेठानी जी, ना हमें केहू आने जाए, जैसे हम जात बाटी हमार मन कहे फिर चली आइब, हमें अनौनी पठौतनी ना लगी तोहरे की नाही। हमरे भइया के फोर व्हीलर गाड़ी बा, हमार भइया वैसे आने आवत बाटे, वैसे लाइक चौपाई जाइए, हमें कौन चीज के चिंता है बाय? तोहरे में थोड़ी, तोहरे भइया tin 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 cycle लेके चली आवे ना, साइकिल बैठ के जाबू तू, तो यहाँ से अपन गाड़ी बैठ के जाई लू, तो तुहे अनौनी पठौनी लगबे करी। आजकल देखती हो बहिनी, देवरानिया जैसे बने चाहनी सास, अवता जवन देवरानिया हमार तुड़बुड़ तुड़बुड़ लड़ती बा हमसे। ए अम्मा, अम्मा, हाई देखा तोर छोटकी बहुरिया दुल्हनिया तोहर कहाँ सजी संवर के जाती बा। का दखिनैया तो हमरे छोटकी बहुरिया एकदम से पीछे पड़ गई बाटी, हाथ गोड़ धोई के सोचती बाटी यहाँ से चली जाई, न रहा मैं अकेले रही हूँ सर पसेरी के। पहिले बहरवा घर में से निकल के अइबू कि वहीं से बोलबू? बड़की पतोह तो जनता बाटी है, किटकिटारी रहनी, जहर एक पुड़िया रहनी, बड़की पतोह निक ना लगतिन, छोटकी पतोह चाहे जवन करत निकिए लागी उ। अरे बहिनी दुलहिन, तू आज केतनी सुघरी लागती हउ, आज तू बढ़िया सुंदर लागती बाटू, आज तुहे तो हमार नजरी न लागे। हमार नजरी ना, केहू के नजरी न तुहे लागे हो। लेकिन त ये बहिनी दुलहिनी, कहाँ तू जात है हो सजी संवरी के? अम्मा, जात है हम नैहरे अपन भैया के बलाए के, हमार भैया हमें आने आवत बाटे। देखलू ने, सुनी लेहलू ने, जियरा में तसल्ली होई गयल ने। अरे दखिनहिया, त का भइल, छोटकी बहुरिया त तनिक जाए के नैहरे घूमे टहरे के मन करत बा, अब्बे जाई घूमी टहर के चली आई। का कहलू अम्मा? हम नैहरे जात बाटी त अब्बे आइब? हम अब्बे आइब, आइब ना, अबे आइब 5-6 महीना बाद आए अम्मा। हे बहिनी, तुहे दुलहिनी है, कौनो तकलीफ होई गई का? तू जात बाटू यहाँ से अपने अम्मा के, है ने? यह हमार बुढ़िया, यह बुढ़िया हमार लंका लामन बा, यह घर का फुकनी बा। छोटकी पतोही से केतने बढ़िया से बतियावत बा हो बहिनी, दुलहिन कहि के। हम बड़की पतोही कौनो बारे में ना हई। उ जाई नैहर त हमहू जात बाटी नैहर, अब हमहू नैहर से आइब नाय। तो जातू काहे नैहर? बुढ़िया बाटिन, बुढ़िया दू ठे बिटिया बाटिन, आपन बना बना खइहैं, हमने देवरान जेठान चली नैहर। हाँ भतार काटू, तू बहुत ज्यादा तुड़बुड़ तुड़बुड़ लड़ती बाटू। ये हमार बड़की पतोह बा, आज तक तो हमरे सामने अपन दांत ना उभारे बा। जब उ डरपोकनी बाटिन त का बोलिहैं, हम डरपोकनी ना बाटी। जो तैं नैहर, नैहर मन से आए मत आज के बाद। नैहर में सरबी घुनबी तो के ना जाई, हम अपने बेटा दूसर बियाह कई के दूसर मेहरारू ले आइबे। अब तो औरो बढ़िया है अम्मा, बहुत मजा बाय हम्मे। हम तो जात बाटी अपने यारवा के सथवा भागे कि तोहरा जात बाटी नैहर। वैसे खाली कहत रहनी है, तू अपन बेटा के दूसर बियाह कर द्या। अब हम कहियो ना आइबे। सुन लेहलू ना, करेजा जुड़ाई गइल ना? कोई अम्मा, करेजा बहिन ना जुड़ायल। हई गहनवा गुरिया जन पहिन के जात बा, कुल छोड़ के धइ ल्या। छोरा हमार गहनवा तब बतावत बाटी, तोहर लोगन के वीडियो बनाई के ना जेल कटाई देनी त हमारो नाम ललका ना रही। जाए द अम्मा, जाए द के जाए द, ऐसन मेहरारू हमरे घर लायक हइये ना है। जवन अपने मन का तुरबुर तुरबुर लड़ती बा, देखत बाटू कैसन लड़ती बा, छोट बड़ा चीन्हती बा, खटिया बैठ के। आज तक तो हमने कहियो दुआरे खटिया पे ना बैठल, उ भी खटिया बैठ के सजती संवरती बा। जो बहिनी तैं जो, हमने ना तोके झेल पाई, जो तैं अपने माई के जो। चाहे यारवा सथवा जो।